रहो खुशहाल सदा साथ रहे लक भैया, रहो खुशहाल सदा साथ रहे लक भैया। रक्षाबंधन का ये त्योहार मुबारक भैया, रक्षाबंधन का ये त्योहार मुबारक भैया। मिले यश कीर्ति तुम्हें आसमान तक भैया, रक्षाबंधन का ये त्योहार मुबारक भैया, रक्षाबंधन का ये त्योहार मुबारक भैया। पापा की लाडली मम्मी के नूर हो भैया, हमारी जान हमारा गुरूर हो भैया। दादा के शान हो, दादी के मान हो भैया, रक्षाबंधन का ये त्योहार मुबारक भैया, रक्षाबंधन का ये त्योहार मुबारक भैया। चलो बहिनी, सारा खाना रेडी होइ गया है। अउ अम्मा का परस के दे दी खाए लिया। अम्मा से पूछ ली, इनके साथे चली जाब, राखी बांध के इनके साथ में चली आइब। काहे बच्ची आ रही है, काम करिहैं, नीक ना लागी। वैसे तो यह जून और संझा दुइनो जून के खाना बनाए जाइत है। अब आगे देखा जाई, चली अम्मा से पूछी। अम्मा, ए अम्मा, कहाँ है यू? यही बहरवा है दुल्हन, चली आओ। ए अम्मा, खाना बनी गया है, ले आई परस दी, खाए लियो। तो खाए लियो तो फिर हम तैयार होइ जाई, तो झिनकनू पापा के साथे चली जाई नैहरवा राखी बांध के, बस तुरंते इनके साथे जा, बस लौट आइब। काहे बच्ची होइहैं अब्बे। ठीक है पतोहा, जस तहार मर्जी का है, परस लाओ या खुराक खाए ली। बेटवा आइ गयो तू, तैयार होइ जाओ, जाओ पतोहिया नैहरे जाबे ही राखी बांधे, ऐसे राखी बांध ली और चली आई वैसे तोहरे सथवा। ये मनती नाई अम्मा, चली जाथिन राखी बांधे, हर साल देखित है। इनके महतारी, इनके भौजाई जौन मेर इनके बेइज्जती करत है, वही छोटकी बिटिवा के अपने कुल दइ दिहैं, वही इनके अपमान करिहैं। या तो तू उनके आगे ना दियो, है कि नाई अम्मा? जौन तू दिए खो भाई, तहार बिटिया हुआ तो उकर के दियो, आड़े उल्टे दियो, वही ऐसे बेइज्जती करत है, ऐसे जाथिन और चली आवथिन राखी बांधी के। हे अम्मा, तो वह उनके सगी बिटिया हुए, हमार वह दूसर महतारी हुए, तो हमें का लालसा नाई है अम्मा, पर हम उन्हें आपन महतारी मानी थे, और उनके लड़कन बिटियन का आपन सगा भाई मानी थे। उनके लोग भले हमें सौतेला मानत हुए, हे अम्मा, हमार एक्के भाई है, यह लाने हम जाई थे, और कौनो उ नाई है अम्मा। अरे कौनो बात नाई है पतोहा, तू आज त्योहार के दिने आपन मन ना गिराओ, चुपचाप रहो, जाओ बनवारी लेके जइहें, ठीक है? आपन कर्तव्य करे के चाही, बाकी ऊपर वाला देखत है, ठीक है? एमे ना सोचो। ठीक है अम्मा, तो हम खनवा लाई, बस तैयार हो जाई, बस चली। हे अम्मा, तू का ओका पट्टी पढ़ाए दिउ? हमेशा मोटकी के बेइज्जती करत है उनके लोग, हमें नीक नाई लागत। अरे गरीब हन, एकर मतलब का मनई नाई हन हम? जे गरीब अपने बिटिया हुए, एक ठू अमीरे घरे जाए, एक ठू गरीबे घरे जाई, तो का तू कदर ना करबू अपने बिटिया के? बताओ ई। जाए दियो भैया, जस जेकर सोच रहा था, जस जेकर बुद्धि रही, तसे तो ते करे। ई नाई जानत कि अपने औलाद हुए, हम दुर्भयोग करब तो ई अच्छी बात नाई है। जाए दियो उनके जस बुद्धि का है। अब मोटकी के भयवा महात है ना, बस यही लाने भेज देते। देखो कलिया आए रहा, कहीं से अम्मा भेज दियो, हम सथवे ले आई जाई, तो नाई भेजन। आज ओकर जाए के मन है तो जाए दियो, त्योहार है, राखी बांध के चली आई। कौन वहाँ बसेटी के हम भेजी थे अपने पतोहे का, जोन हमरे है तो हमार पतोह अपने घरे खाए के परी रहा थी। और जाओ लेके चला जाओ, नाटक ना करो। ठीक है अम्मा, जस तू खाओ। देखा तू बहिनी, अपने महतारी अपने बिटिया मई भेदभाव करत है, अमीरी गरीबी लगावत है। बताओ केतना कलजुगहा जमाना है, मनई के बुद्धि कौन मेर है। हे जी, बताओ कौन जरूरी रहा, तू केहू के स्कूटर काहे ले आयो? एहू म तेल भरावे के अलग खर्चा। अरे तो का भय लिहन, तहार महतारी, तहार भौजाई बेइज्जती करत, वैसे बढ़िया हम 1 लीटर तेल भराई देब तोन सही, जल्दी जावा जाई, जल्दी आवा जाई। कुछ करी तो उनके लोग के ताना बोली सही लेबू, काहे वही बिना तू दुबरान रहत हू जाए बिना। चलो पहुँचे वाला है, अब चुपाई मारे रहो। देखो, जोन जेका बोले के होई तोन के बोली, चाहे हम हवाई जहाज से चली जाब, चाहे स्कूटर से जाई, हमें ओकर कोनो फर्क नाई पड़ता। हम अपने भाई के मारे जाई थे, अपने भाई के मारे हम जाई थे, बस। हे बेटी, तू केकर राह गोरत हियो, बंधतियो नाई रखिया? अरे भाभी, बड़की दीदी काहे जाए दियो, पहिले बड़की दीदी बंधिए ना, वह घर मा बड़ी है ना सबसे पहिले। तू बांधो बड़ी, छोट ना गोरो है, नहीं तो काम है, लोना लेके आवथिन जौन तू ना गोरत हियो। आज तोहरे दुइ जनी बस चुप्पे रहू, एका जाने रहू, जो आज दीदी के बेइज्जती भय ना, तो हमसे बुरा केहू होई ना, हम रखौनिये ना बंधवाइब आज के बाद। बहिनी, हम आई गएन। अरे दीदी, नमस्ते। जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खुश रहा हमार छोटकी बहिनिया। कब आयु? अब की हमरे हियाँ आयु जरूर, ठीक है? बिना आइब अबकी भैया के साथे आइब तोहरे हियाँ, रहब 2 दिन, ठीक है दीदी? और तुहाँ जीजा खूब कछुआइब। अरे, अरे, काव कछुअइबू साली साहेबा, भला हमरे घरे अइबू तो हमहू जानब कि हाँ, हमरे गरीब के घरे केहू आवा चाहत है। यस काहे कहत हो जीजा, एमे नाय बोला जात। हम आइब, अपने सारी मनपसंद चीज अपने दीदी से बनवाइब, खाब। अरे तो बने बिल्कुल बनाइब, तोरे मनपसंद चीज बनवाइब। चलो चलो, हाली हाली रखिया बांध लेवा जाए। तू बांधियो राखी बच्ची? नाही दीदी, हम कैसे पहले बांधे? पहले तू बड़ी हो, तू बंधबू ना भैया का, भैया हमसे पहले बंधवइहैं। देख लिया अम्मा, वह पुरान बैग, वह साड़ी, वह एक ठो मांग टीका, वह लगाए हैं, हर रखौनी पहुंची रहती हैं, बड़ा कझोरा लिहा है ना कि भर दिया ही नहीं। अच्छा चुप रहो, नहीं लड़कवा सुन ली तो रखौनी न मतवाई देखी नहीं है, करकच कह रही है यहीं। जौन हमें तुहें दिए खोई तौने देवा जाई, बाकी देखा जाई, एका बोले दियो। चलो अब हाली हाली बांधो बच्ची, तोहरे मारे कुल काम रुका है। हाँ हाँ भौजी, काहे नाई बांधी थे। आ हमार बच्ची बैठ, पाए लागी बच्ची। खुश रहो हमार भैया, तुम्हें हमरे उमर लागी जाए। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। हमार दीदी, हम तो बहुत मोहाइत है, तहार राखी हम साल भर नाई कटतन, जानियो कि नाही? अरे रोत काहे है, चुप आए रहो। भगवान खान रोत है, लो लडुआ खा लो, मुंह मीठा करो तो। हमार भाई हमेशा हंसे खेले, कभो जिंदगी में ओकरे आँखी से आंसू ना गिरे। हमार तो यह दुआ है भगवान से। लडुआ खवाए पैबू और का काजू कतरी का औकात है तुहें। अब चलो बेटी, तुहू बांधो, बड़ी लेट करे डारत हियो। आपन जौन चंदिया वाली रखे लाए हुआ बांधो अपने भैया का। हाँ हाँ भाभी बांधी थे पहले, दीदी देखो कितना प्यार से बांधतिन भैया का। देख तो लियो कितना बढ़िया बढ़िया गाय गाय बांधतिन। ए दीदी, हम बांधब ना तबो तू गाना गाय दियो, ठीक है? हमरे तो अइबे नाई करत। ठीक है बच्ची, हले बांधो। का भय, पाई गयू ना? मुँह चमक आया ना तहार? नाही जी, कुछ नाही। भैया रोत है, बस हमरो दिल उदास होइ गया। चलो, केहू दूसरे के पढ़ाई, हम्मे नाही। जाए दियो, आपो छोट छोट बात खाती हो जात हो। भौजी और माई के तो यह आदतिये है। लियो लियो बिट्टी, बांधो हाली से। लियो लियो दीदी, गइबू ना, हम बांधी थे तो। बस पगली, काहे ना गाइब, गाई थे। बहना ने भाई की कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोरी से संसार बांधा है। हो, बहना ने भाई की कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोरी से संसार बांधा है। हाँ, चलो भैया, राखी का मामला तो खतम भय। लडुआ पेड़ा खाई लो, राखी बांध उठी। अब चलो, हमरे दुइनो बहिन का गिफ्ट तो दियो। हाँ, हाँ, काहे नहीं। लाओ माई, कलिहे जोन लायन है तोहफा लेके आके दियो दुइनो जनी का। हाँ, हाँ भैया, दीत है। हेलो बच्ची, तहार तोरे भाई की तरफ से। Thank you भैया, हमें बहुत सुंदर लाग, हम तो एका पहिन लियब। जाओ हो पतोहिया, जाओ, जाओ बड़की जनी के दियो। हेलो जीजी, तहार हुआ साड़ी है, 500 ठौरी रुपया है सड़िया में, और मेकअप का सामान है, एक डिब्बा मिठाई है। बहुत सुंदर साड़ी है भाभी, बहुत सुंदर साड़ी है। ई काव दिया थियू अम्मा, ई काव दिया थियू? हम तो दीदियो खाती अंगूठी लाए रहे ना, वही मेर लाए के अंगूठी चुपाई मार के दुइनो जनी दे दियो, नहीं तो देखियो का करब हम तोरे लोग के, भद्दर उतारब यहीं। हाँ अम्मा, ओ भाभी, तोरे दुइ जनी गलत करत हियो। लाग दियो दीदी के अंगूठी, दीदी खिस्सा अंगूठी काहे दैलू? जब भैया दुइनो जनी के बराबर लेके आए हैं, तो तो लोग काहे साड़ी दिए थियो? ए बच्ची, रहा दियो, ए भैया, रहा दियो, हमें बहुत सुंदर लागत है साड़ी, कौनो दिक्कत नाई है। हम का करब अंगूठी अंगूठी पहिन के? हमें साड़ी बहुत सुंदर है, हम एक साड़ी पहिनब। हाँ, कौन जरूरी है ना गरीब गुरबा मनई हो, अंगूठी कहूँ हराई जाई तो। हैं, खाए के नाटी तो बेच के खा ली अंगूठिए। ज्यादा नाई बोलत हियो। चुप रहा, अच्छा झिनकनू क बाप। लाओ भाभी, बहुत सुंदर, हम धई ली थे। ये बच्ची, हम तोहरे खातिर अंगूठी लायन, तू अंगूठी लेके जाए खाए। हे भैया, हाथ जोड़ी थे, हमरे ताई करकच ना करो। साल भर पर यह रक्षाबंधन पर आई थे, हमार जीव नाय मानत भैया। तुहा हम हमेशा अपन माने नहीं मारे आई थे, हमरे ताई तू घर में बवाल ना करो। जोन माई और भौजाई हमें दिहे तौने हम लेब, हम यहू में खुश हैं भैया। बस तू अमर रहा, अजर रहा, हमें सोना चांदी के जरूरत नाई है। भैया, हमारी वीडियो आप लोगों को कैसी लगी, शेयर और कमेंट और सब्सक्राइब जरूर करना। ये वीडियो किसी को दुख पहुंचाने की बात नहीं है, ऐसा हर घर में होता है। जो बहन अमीर होती है उसकी ज्यादा इज्जत की जाती है और जो गरीब होती है उसकी कम इज्जत की जाती है। ये त्योहार है, इसे हंसी खुशी से मनाना चाहिए और सबको एक बराबर देना चाहिए।